जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया, नीक लागै नथुनिया, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। यही रे नथुनिया पा तीन जनी राजी, तीन जनी राजी, हाँ, तीन जनी राजी। यही रे नथुनिया पा तीन जनी राजी, देवर बलम ननदोई हो, नीक लागै नथुनिया। देवर बलम ननदोई हो, नीक लागै नथुनिया। कैले बाजू कै जंजाल हो, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। यही रे नथुनिया पा तीन जनी राजी, तीन जनी राजी, हाँ, तीन जनी राजी। यही रे नथुनिया पा तीन जनी राजी, पुलिस दारोगा थानेदार हो, नीक लागै नथुनिया। पुलिस दारोगा थानेदार हो, नीक लागै नथुनिया। कर लीना जू का जंजाल हो, नीक लागै नथुनिया। भई हमरे जू का जंजाल हो, नीक लागै नथुनिया। अरे यही रे नथुनिया पा तीन शहर घायल, तीन शहर घायल हो, तीन शहर घायल। यही रे नथुनिया पे तीन शहर घायल, दिल्ली, बम्बई, नेपाल हो, नीक लागै नथुनिया। दिल्ली, बम्बई, नेपाल हो, नीक लागै नथुनिया। कैली ना जू का जंजाल हो, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। कैली ना जू का जंजाल हो, नीक लागै नथुनिया। तो यह पूरा गाना गावा है एक जौन है भैया कमेंट करिन है, भैया ही कि बहिनी, देखो हम स्क्रीनशॉट लगाए दे रहन, तो उन्हीं के जौन है फरमाइश पर पूरा गाना सुनावा गा। जतिन गेमर के नाम से आईडी है, लिखिन है, क्या आप जुलमी नयन गोरे गाल हो नीक लागे नथुनिया वाला गाना गा सकती हैं अगले अलग से, प्लीज रील्स में? हाँ, गाय दी ना भैया, जौन है कि वीडियो में ही आप लोग सुनत जाओ, एंजॉय करत जाओ। बाकी आपके गाना के चक्कर में ही हमार चौर रहि गए, तब हम चौर पछोर लई। अच्छा। पतोहिया रे, ला, खाना वाना निकाल के लाया, खाए लई। अब आज हमारी बिटिया आए रही, चंपा बच्ची, चमेली बच्ची। सासू अम्मा, अब तक कौनो त्योहार नहीं ना, तो चंपा बहिनी, चमेली बहिनी का करे का आए रही? वे तो हर त्योहारन में आवती है। अब हमारी बिटिया त्योहारन में आवे, हैं? उनके कौनो आवे का अधिकार नहीं हमारे घरे, हैं? ते त्योहार परे तो बहिनी हमारी बिटिया आवे, ऐसे ना आए पावे। अरे नहीं सासू अम्मा, हमार ऊ कहे का मतलब नहीं रहा। अब बहिने तो गई है सासू अम्मा खिचड़िन का यहाँ, तिलवन कर रही है, तो वहाँ हम कहा कि इतनी जल्दी मतलब कैसे? हमसे सवाल जवाब पूछे हमारी बिटिया खातिर नानी, हैं? हमारी बिटिया तो ऐसे पूछ पछोर के आवत जाई है। अरे नहीं सासू अम्मा, हमार कौन मजाल कि हम पूछ लई तुमसे कि जौन है कब आई है। अबे मतलब जल्दी नहीं बे गई है ना, तो वहाँ हम कहा अबे अतनी जल्दी कैसे, औ कौनो बात नहीं ना। बैठा, अच्छा हम रोटी ले आई था। हाँ ठीक है, जल्दी लेके आवत जाओ। हे भगवान, अबे दोनों जनी हमारी नंद चंपा चमेली बहिनी पहले आई खिचड़ी कराए 13-14 मई, हाँ, आ फिर ई वही की बात 17 तारीख का आई तो 18-19 ले रही, 20 का गई है। अब अतनी जल्दी है बहिनी, चारिन रोज नहीं बीते, हैं, आज पचवा तो वहाँ अतनी जल्दी है बहिन का करे का आई रही। कौनो ठिकाने नहीं इनके, कौनो जिम्मेदारी नहीं। आठ आठ ठे लड़िका पाली पोसी, अब बतावा रोजे नहीं हरिया, कैसे भला नंदोई होरी पठाई दिया थी। हमरी तो अतनी जिम्मेदारी है कि पूछो ना, चार चार ठे भैंसिया रहा पाले हन, मर जाल के हम घर से निकल के आधे घंटा का नहीं हरिया घूमी आई। नानी नहीं के, ई पूछिए हमसे कि हमारी बिटिया कब आई है, कब नहीं है, नहीं हरिया। अरे चाहे हमारी बिटिया रोजे आवे, हैं? केहू को कौनो अधिकार है कहाँ क्या? बिटियन का पूरा अधिकार रहा तो नहीं हरिया मइके में है, आवे जाए का। अब तो 11 मिनट, का कहा था, आधा हिस्सा कर दी, बिटिया चाहे तो बटाई लिए हमारी बिटिया, इनसे पूछ के आई है जाई है। हले सासू अम्मा, दू ठे रोटी है, और दाल है, और माठा है, थोड़ा खीरा है, हरी धनिया चटनी बांट के रखी दीना। नानी नहीं के, सब्जी अब्जी नहीं मंगाई सकतू बनवरी वासे, रोजे दाल उसे उसे रखी देतू है। ए सासू अम्मा, इमा हमारी कौनो गलती नहीं ना, जौन गलती है आपके बेटवइ का है। रोजे रोजे हम कहित कि वैसे से लौटियो कामे पर से, तो वैसे से थोड़ा सब्जी साग लिहे आवा करो, तो सुनती नहीं न, का करी? हाँ, हाँ, तो हमरे बेटवा गलती दियाबे करिहैं, अपन गलती थोड़े बतइहैं, हैं? तो नहीं जाए सकत बजारे, हैं? हाँ सासू अम्मा, जाए काहे नहीं सके था? छोटकी होरी जाती हैं, कलवा क महतारी जाए, पिंकियो क महतारी जाए, जाए काहे नहीं सके? लेकिन केहू पैसा कौड़ी दे तबहिन तो जाई, हैं? अब भैंसी हराई है, देखी चराई तो घास पतियारी लावे जाए, घर के काम धंधा करी दे, हैं? टाइम निकाल के बजारे जाए सकी थी, लेकिन एको रुपया तोहार बेटवा हमरे हाथे धरे तब तो जाई बजारे। हम कौन कमाए जाई था? देखो, देखा तो बतकही करे में इसे कहू पीछे न बाजी हारी। आई है बड़ी जबान लड़ावे। तोरे मुंह में बक्को नहीं मांग नहीं सकत है, हैं? इतना तो अधिकार तोरे बनता है कि साग सब्जी भर के पैसा मांग लिए। अरे सासू अम्मा, मांगी तो है, नहीं देती। जा अच्छा, मैं यहाँ मुँह ना खड़ी रहा। मांगी तो आवे दे बनवरी, आज पूछी तो नहीं ना कि तो कत्ता मांगा था बाजार जाके पैसा। सासू अम्मा, अपने बेटवा का सच्चाई मनिहैं, हमहिन का हमेशा झूठ ठहराइहैं, जैसे हम झूठ ही बोले थे। अब मांगी तो पैसा नहीं देती बजारे जाए तो करी का हम? हमार कौनो गलती थोड़े है, जौन घर में रही फिर हम वह बनाउब। अब भुनभुनास ना, चली जा हियाँ चुप्पी। इनके जतने सुन लियो वतने, जबान तो इनके कबो मीठी बोलता ही नहीं ना, चाहे जतना इनके खातिर मूड़ी काट के रखी दियो अपन। औरन के सासू हाथन पइहाँ रखती पतोहियन का, अगर पतोहिया तना सेवा करती। एक हमारी सास है, चाहे जतना इनके सेवा कर लियो, चाहे जतना इनके गोड़ मींज लियो, कबो सूधे मुँहे बात तक का ना करिहैं, हाथन पर रखे तो बड़ी दूर के बात। भुन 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 लगाया है। जाए तो अपन काम धंधा करे, तना हमका टेम नहीं भुन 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 लगावे का। बिटियन का सुन लिहिन होइहैं ना नानी के हमारी बिटिया होती तो करास होइगा होई। हमारी बिटिया ना आवे तो इनका बड़ा फैल रहा है, आराम से जो मन हुआ जौन बनावे, जो मन हुआ जौन खाए, लीले दिन भरी। माठा है घोरी से जैसे आधा पानी, कहीं तो माठा माठा करा तो गाढ़ गाढ़ माठा करा, वही जैसे पानी घोरी दिया था। लाल लाल तो हइये ही नहीं, जैसे पकौते नहीं हड़िया में। आजकल की पतोहिया ना सब फार्मंटी करती, फार्मंटी। दिन भर कामे में है, हलबल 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 काम रही। हमरे पंचन के जमाने में है एक हम पंचे माठा माथी सार लाल लाल लगाई जाही रहा, जैसे लाली लगाई लियो। अब आजकल के पतोहिया माठा बनौती तो एकदम उज्जर उज्जर, ना तो वही पाके ना कुछ, जैसे दूध। नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागे। हाँ बहिनी, हम आहिन चंपा, हमारे पाछे जौन हमारी बहिनी आही चमेली, दुई जनी अपनी अपनी ससुरियन से भागी आवत गए ना। ससुरियन कहिया जू का चाहेगा वा ससुरिया मइहाँ। एक तो ठंडी में सार सुबेरे सुबेरे काम धंधा नहीं हुआ तो कौनो, वही मइहाँ हमारी गुरगुरावा करो, ना काम करे के मन करे, ना नहाए के मन करे। हम कहन एक महीना तक का बैठी चले, जौन है ससुरिया मइहाँ भौजाई बना बना दई, आराम से बैठ के खाब। अरे हमारी बिटिया, आ जाओ सब जने। आ बिटिया चंपा बहिनी चमेली आओ, आ हगन पदन हो या बैठत जावे। और अम्मा भले है? हाँ बिटिया चंपा, हम तो भले हन, तू सब जनी भले हो? चमेली बहिनी अपने ससुरे से कहाँ मिल गई तुमका रास्ते में? अरे अम्मा, हम फोन करके दीदा से कह दीना रहे कि नहरिया पहिया मिले, फिर दुई जने सतहे चला जाए माई के। हाँ बढ़िया करे, बढ़िया करे। हे अम्मा, मारी जू का चाहेगा वरहा ससुरे में। हम कहन चला थारा रही ले चले अपन नैहरे में है। अब अम्मा हो, सुबेरे सुबेरे नहाए का परत तो दिमाग खराब हो जात। हमारी सास वही चैं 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 मार चिल्लावा करत सबेरन सबेरे कि नहाए खाना बना रोटी दाना। दिमाग खराब हो जात, वही जू का चाहे जात। को नहाए सबेरे सबेरे। हम कहन हियाँ बैठा बा, यहाँ नहा चाहे ना नहा, आराम से बैठ के खाओ, भौजैवा खुदे बनाए बनाए दई। वही से अम्मा हमहू अपन चार ठे तो छाड़िन के आयन लड़िकवा, आ दू ठैयन का लै आयन है। हमहू अम्मा चार ठे छाड़ के आयन है, एक ठे का लै आयन है। नहीं, नहीं, बढ़िया करिया, बढ़िया करिया बहिनी होरी। हाँ, ठंडी में माई बिटियन के मारी पाला लागत जड़ाई जाती, सबेरे सबेरे हुआ नहाए की बनावे। हाँ, नहीं तब नैहरे में बैठत जाओ, नैहर का सुख चैन जौन है उठावत जाओ, अपने मायके के बात है दूसरी है। वही से अम्मा हम कहा चली अपन बैठी चले। हाँ, नहीं तब जब फरवरी मार्च आई जाई तो मार्च में यहाँ जाब। ठीक है, दमदौनन से बताए हैं कि मार्च में जाबे वापस। उनसे का बतावे कहिया, फोन फान करिहैं तो बताई दिया। आउ का अम्मा का हुआ मिनहा करिहैं कि हुआ बियाह कर दिया तो बेच दिया, तौन हुआ उनसे पूछी जांची। चलो ठीक, अच्छा, फोन फान करके बताई दिया। अरे अम्मा कुछ बनवाई दियो, अब आए न तनी दूरी से कि बतलावे करिहैं भौजेवा से, आए बोलावे वाला कह दियो कि कुछ पकौड़ी सकौड़ी बनावे। हाँ, हाँ, अबे देखा बुलाई थे। पतोहिया रे! नमस्ते भौजी, भौजी नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते। हे पतोहिया, जा बढ़िया चरफर चरफर प्याजे के पकौड़ी, आलू के पकौड़ी, गोभी के पकौड़ी ले आ जा, बनी माखिया से दौड़ता जा। हाँ, पैसा आरा पर रखे, गोभी ओभी ले आ, पालक वालक ले आ, सब बढ़िया चरफर चरफर बनाई ले, दू तीन तरह की पकौड़ी। आ धूंधा पेड़ा तिलावन के जौन बचे, तिल्ली न तिल्ली के दिए हमारी बिटियन कहीं, हाँ, लइया वइया का ना दिए, हमारी बिटिया नीक नीक खइहैं तिल्ली मूंगफली का। आ दई दिए पानी वानी पान पिया करे तब दी, आ फिर जा अपन जौन है कि दौड़ी के ले आ जाए अपन गोभी अभी पालक वालक पकौड़ी बनाई लिया। हाँ, हमारी बिटिया आई है, खइहैं। ए सासू अम्मा, कही तो रहन कि धुंधा पेड़ा सब तिल्ली के सब चीज के रखे न, दई दई खाए पिए, संझा कहिया पकौड़ी उकौड़ी बन जइहैं। अब कहा हम घास लावे जाई, भैंसिन खातिन घास नहीं रही, अब घास ले आई तो जाए, संझा कहिया फिर वैसी से अइहैं तो जौन है कि तोहरे बेटवा तो ले अइहैं अपन पालक वालक, गोभी ओभी, फिर बनाई द्या पकौड़ी। नानी नहीं के, जतना कहा करी वतना सुना करो। हमारी बिटिया इनका नहीं देखात है, हैं? जौन जौन कही रही खाए का मांगी रही, दिया जा सेवा करत जाए अपनी नंदन के, लागत इनके नैहरे मइहाँ नंदन के सेवा सिखावे का परी। महतरिया शिकायत करे के परी कि जौन है कि कह बीत के नंदन के बहिनी बिटियन का सेवा करी जात है, इनका घास लावे का परी है। अरे एक दिन ना खाई भैंसी घास तो का होइ जाई, हैं? सूखा भूसा चारा नहीं लगाई सकतू, डारी सकतू, हैं? अच्छा ठीक है सासू अम्मा, जाइत है, चिल्लात ना जाओ। अरे सूखा भूसा का, वो जौन है कि समय गाभिन भैंसी, अब रोज जौन है कि ओका हरा चारा खवाइत है, एको दिन हम भूसा नहीं देइत है। लेकिन चलो तू कहतू है तो दिहे देइत है। जा जल्दी बना के लावत जाओ। अब रहिहैं महीना खान हमारे जू के जरन, कहा हम चार चार ठे भैंसिया रहा संभारी ये बीत के ठंडी मइहाँ। अब कहा तो जौन है खाना दाना बनाई, कहा इनके लड़िकन का फरमाइश पूरा करी, कहा इनके फरमाइश, हमार तो जू कचाए जात। अरे हमारी अम्मा एकदम भौजइवा कहिया दाबे है समझो, हैं, एकदम अपने कब्जे में मुट्ठी में करिया है। मुट्ठी में करे न रहबे तो मान की रही है, हैं? तुम पंचे अउतू है जौन महीना भर बैठी रहतू तो नहीं बनाए के दई भाई। ये अम्मा ठीक है, तो इनका कर्री धरइन का चाहिए, हैं? कर्री न धरिया तो हमार पंचन के मान सम्मान इज्जत कहाँ करी है? हले बहिनी हमारी धुंधा पेड़ा खात जाओ। माई धुंधा लाई, माई धुंधा लाई। हमहू खाबे धुंधा, हमहू खाबे धुंधा। हमारी हा गनवा पद्दनवा हरी, लिया खात जा सब जने धुंधा। थरिया मइहाँ खाना रखा, रोटी ओटी खात जाओ, का जौन खाए खोए। अबे तोरी माई पकौड़ी अकौड़ी बनाए के लावत जाई, ठीक है? खा लिया रे लड़िका बच्चा सब, खा, खा लिया, खा लिया। तोहरी खातिन तो हम अबे जिंदा बैठी हैं। नहीं तो जौने दिन आँखी मूंदी जइहैं, वही दिन चाहे ससुरी पूछें, चाहे ना पूछें। ए अम्मा, ई का बोला थी, हैं? अबे इतनी जल्दी मर जइहै तू? इनका सब जनन का चारी रोज नहीं बीती, आए आए सब जनी बैठी गई। का जनी जैसे इनके पंचन के ससुरे में कौनो धंधा ही नहीं रहा था। आलू के पकौड़ी चाहिए, गोभी के पकौड़ी चाहिए, पालके का पकौड़ी चाहिए, का जनी कितना पकौड़ी खाती है। अब हम बता सोचा रहे कि घास पाती ले आई था, तब बैठी हम पकौड़ी बनाई। अब संझा खाना फिर बनाई। बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी। का आय बहिनी छोटका, बोला। हे बड़कई जिज्जी, माठा बनाए होतू तो तई दई देतू। भागा वैसी माठा मोटे, हमार ऐसा ना दिमाग खराब है, जौन माठा माठी रहा, जौन दई दीना बूढ़ा कहिया खाए लिहिनी। का होइगा बड़कई जिज्जी, दिमाग काहे खराब है? अरे बहिनी होरी, तुमसे पंचे से तो कौनो मतलब है नहीं, ना तो मंझिला से कौनो मतलब है, और ना तो तुमसे कौनो मतलब है। आई, वो दू दू नंदन का ठेका हमहिन तो खाली लिहन चंपा चमेली हुनका। हे बड़कई जिज्जी, आई हमरे जेठानी, लेकिन तोहरे कौनो अक्कल एक पैसा का नहीं ना। अरे काहे सेवा करतू है? ना तो हम सेवा करी, ना तो मंझिलई जिज्जी करे सेवा, तो तुमहिन काहे सेवा करतू है? सेवा करब छोड़ दियो, अबे उबे छोड़ दियो है। अबहिन खिचड़ी करी ना, अबहिन तिलवा नहीं बीती, फिर आए के बैठी गई। का करी बच्ची छोटका, अगर नहीं सेवा करी थे तो तुम्हारे जौन जेठ है बड़काऊ, वो हमहिन का सुनावत है, अब बूढ़ा हमहिन का सुनावती है। हमार केहू सुने वाला है? हैं? हमार तो ई घर से जू कचाएगा, जू। अब बूढ़ा तोहरी कहती रहती नहीं कि तुमका सुनावा जाए, रहती तो हमरे कहती, तो हमहिन का सुनौबे करी है। हमार तो कबई घर में ना चली है, बूढ़ा उनके आगे, हमारे नंदन के आगे, ना तो चली जिंदगी में यहाँ कबो। चली काहे ना बड़कई जिज्जी, जौने दिन भगवान का प्यारी होइ जइहैं बुढ़ंचा, उकी बाद ही तो चली। देखी फिर नंदे होरी का सकाय आए बैठती हैं। तुम जवाबे नहीं दे पाओ तो हम पंचे जवाब दे ले जाई तो हमरी कहती आवे के हिम्मत नहीं परत। का करी बहिनी, का जवाब दई? कहा तो फिर रोजे खपड़ियाव करी तुम्हारी पंचन की तरह, हैं? ना तो बड़काऊ से हम कुछ कही पाई तोहरे जेठ से, ना तो हम बूढ़ा से। हम अपने मइके का संस्कारन से घिरी है ना। जत्ती समय विदाई होए लाग रहे, ओत्ती समय हमार महतारी यहाँ समझाइस रहे कि बिटिया, चाहे जौन होई जाए, नंदन का सेवा करेव, देवरा जेठन का सेवा करे देखेव, चाहे जौन होई जाए, लड़ाई भिड़ाई ना करेव घर परिवार के तई। संभाल के रखे, सबसे बड़ी बड़कावा आई हो। लेकिन हियाँ हमार आस जू कचान कि पूछा ना बाबी, वो संझा कहिहैं तो ये अलग फरमाइश बतइहैं तोहरे जेठ। और उनसे रोज कहित कि सब्जी लइके आओ, सब्जी लइके आओ बाजारी से, कब्बो सब्जी नहीं लावत है। और जो दाल बनाई के धरो तो बूढ़ा का नाक मुँह सुकुरत है, फिर कहिहैं सब्जी नहीं मंगाई सकतू, और रोज हम मंगाई थे। आज बताओ दी तोहिन चली जावा कर बाजारे। अरे जब एको रुपया हमरे हाथ में धरिहैं तबहिन तो हम जाई। रुपया हाथ में धरे का सोचत होइहैं, ऐसा ना हुआ कि कहूँ जलेबी, गोलगप्पा, समोसा खाई लिए। वही तनक बड़काऊ कहिहैं तुम बनाए ना, टाइटे नहीं लेतू, हम तो अपने कलुआ का बाप कहिहैं ऐसे टांग के लई लेत ना कि चल देइत नैहरे का धमकी दे देत, फिर देखा, देखा फिर जौन है कि तनतनाए के जौन काम कहबे वही काम करी। अरे बहिनी, कहाँ का जाई नैहरे मइहाँ, तोहिन बताओ, चार चार ठई भौजाई हमरे उती कहाँ बसर गुजर है नैहरे में। हमरिन करम किस्मत खराब रही, अउ का बताई। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ चाचा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरे गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरे गए हो। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। हे बड़का जिज्जी, तुम परेशान न हो, हमका एक उपाय सूझा है। कौन उपाय छोटकी? हमका ऐसा उपाय सूझा है। ई बताओ पहिले, नंदोई और जानत कि नहीं जानत कि मइके नैहर आई? का जानी बच्ची, बताई के आई कि नहीं, हरदई त ऐसन भागी होती। अबहिन फोन करी रही लगे, ई पक्का एक महीना खाड़ कर रुका आई हुइहैं, ठंडी वंडी है ये ही, और नहाए का तना डेराती हैं चंपा चमेली बहिनी ओरी, सोचिन होइहैं कि हुआँ रहबै त हुआँ सास इनके भक्ति नहीं है, और न हुआँ खाना बनावत होई, यही खातिर भागी आई, हमका यहै सका लागत है। हाँ, हाँ बहिनी, सही कहा तू, हमका तो यही लागत है कि महीना खाड़ का रुके खातिर नहीं आई है। नंदोई जी से बात करी, देखी भी का कहा थी, वही राजीनामा पठाई कि कैसे आई, कैसे। हाँ बहिनी, बात करो तई। इनका पंचन का रहे बहिनी, अगर सीधा साधारण खाना खाए लिए तो हमार दिमाग ना खराब होए। जौन दाल चावल सब्जी रोटी बनाए के धरो, वो इनका नीक ना लागे। रोज इनका 12 प्रकार का खाना चाहिए। बूढ़ा कहिहैं हमारी बिटिया खातिर कढ़ी बनाई दिए, फुलौरी बनाई दिए, समोसा, जलेबी, पकौड़ी, कचौड़ी, और काई नहीं आए। पालक के पकौड़ी कहिन बनाई दिए, पलाकी का, गोभी का बहिन लइके आन बनी खियस तब बनाई रहे ना। आलुआ का पकौड़ी, तीन तरह के पकौड़ी इनका फरमाइश। और ना बनाओ तो मुंगरी उठइहैं। इहै तो मइके में का बताई, चार चार ठे भौजाई, हँसी का हँसारा हाथ है। ई खातिर अपने ससुरे के बात हम कबो अपने नैहरे बताई त नहीं ना। जू कचाई जाता रे मनई, सीधा सिंपल खाना खाए, कानूने न करे, सब्जी दाल चावल रोटी बनाए धर दे, खाए लिए। लेकिन नाही, सब्जी रोटी दाल चावल तो ई महीना भर ये बाई रुके तो खाबे न करिहैं। इनका रोज कढ़ी, करेल, बरा, फुलौरी, पकौड़ी, रोज अलग अलग प्रकार का खाना चाहिए। आलू का पूड़ी चाहिए, दाली का पूड़ी चाहिए, रोज अलग अलग प्रकार का खाना। तुम चुपाए रहा बड़का जिज्जी, अबहिन देखा हम फोन करी नंदोई का। हेलो। हेलो। हाँ नंदोई जी, कहाँ हो? छोटका बोली थे। अरे आज हमारी सराहत छोटका कैसे याद कर लीन? अबे तो हम कामे पे यहाँ रहे ना। अच्छा अच्छा, कामे पे हो। चंपा बच्ची तुमसे पूछ के आई नैहरे। का? नैहरे आई? नैहरे के कई दिन आई निकल जाए का? अम्मा के हमारे महतारी का तबीयत खराब है, ई नैहरे कैसे पहुँच गई? का? तुमका पता ही नहीं नैहरे आई है, चंपा बहिनी आई, चमेली बहिनी आई है। का जानी साढ़ू भाई से बात करो, ई तो हमसे पूछ के चंपा बहिनी तो वहीं नहीं गई नंद। अब बहिना हम ई लगे कामे पर से आए रहे निकान आए। हमें बताओ महतारी के तबीयत खराब हो, रोटी दाना को बनाई, आए? सबेरन हमका कामे पर यहाँ आवे का परत है, आए? अब लड़िकवन का लइके आई का अकेला है? चार ठेन का लइके आई, बाकी घर मा है दो ठेन। चार ठेन का बड़काई जिज्जी कहती लइके आई, दो ठेन घर मा है। अबहिन हम यहीं लग गए ना कामे पर से, आज जल्दी छुट्टी लइके निकाई था, हम बतावे। हमारी महतारी की तबीयत खराब है, बतावा भला, बिना पूछे जांचे पहुँच गई मायके। अच्छा ठीक है नंदोई जी, तुम आए जाए वहाँ नहीं लइ जावे, उन्हीं का फोन कर लई, चमेली बहिनी के जौन है नातेदार का। देखे बड़काई जिज्जी, हम कही तरह न, हमका शक का पूरा रहा कि बिना पूछे जांचे आई हुई हैं। इनकी सास के बता तबीयत खराब, आए हियाँ बैठी आई। बतावा त भला, अरे मनई नीक ना करा है तो चली आ, बता सास के तबीयत खराब है, बता भागी आई। और वह लड़िकन का दुठे इनका छोड़ के चंपा बहिनी आई, और सास बिचारी वो अपन तबीयत संभारे कि लड़िका संभारे, और नंदोई जी चले आवत कामे पा। चमेली बहिनी के उनका नातेदार का फोन लगा बहिनी। हेलो। हाँ नंदोई जी, हम छोटका बोली, कल्लू के महतारी। हाँ, हाँ भौजी, अउ सब बढ़िया है? बढ़िया भैया, बढ़िया। ई बताओ, चमेली बहिनी आई हैं, जौन है कि तुमसे पूछी जांच के आई हैं? का चमेली आई हैं? कहिया चली आई हैं? हम हियाँ कामे पे हैं, हमसे पूछे जांचे कौनो मतलब ही नहीं न, हैं? अब बहिनी का हरामखोर का यहाँ बहिनी आई थी, हम संझा ले लिए। अब लड़िकन का लइके आई? यौ, दो तीन ठैयन का छोड़ के आई है, दो ठैयन का जानो लइके आई हैं। हमका लागत दो तीन का छोड़ के आई हैं, दो ठैयन का लइके आई हैं। ई अपनी मनमानी करे लगती है ना, तब अहिने हमरे गुस्सा आवत है। बताओ, चार चार ठई भैंसी हरा हुआ सब पाले हैं, कइके माथे ही आई गई छोड़ी छाड़ी के, हैं? अब अहिने इनका हम घसीटत लई जाइत है वापस। आ जाए नंदोई जी, आ जाए फिर। देखे बड़काई जिज्जी, अब बुढ़ंचा तो पता ही ना होई। बुढ़ंचा, आ बिटिया, आ, आ बिटिया, हमारी बिटिया, हमारी बिटिया, बिटिया, बिटियन का घर बिगड़त, ई बुढ़ंचा को नहीं देखात है। वहाँ तो बिटियन के दुलार मइहाँ इतना बूढ़ा अंधरियाई जाती प्यार मोहब्बत मइहाँ कि अपना बिटियन का घर बिगड़े और चाहे बने, चाहे नातेदार रिसियाई, चाहे खुश रहें। उसे बूढ़ा से कौनो मतलब नहीं दमादन से। दमाद तो जाए चूल्हे भाड़ में, बिटियन से मतलब होने का। आवत होइहैं संझा पइहाँ काम वाम करके, तब बहिने इनका घसीटत लई जइहैं दुई जन का, तब बहिने समझ में आई। नहीं, नहीं, सही बड़कई जिज्जी, फोन न करी तो बता दोनों का पता ही न चलते। आजे आवे लई जाए आए। चली छोटका हम पकौड़ी दे नहीं, बुढ़िया आइन जाइए बहिन लाठी लइके। ए बड़कई जिज्जी, हाथे तई थोड़ा बहुत दइन दे तू माठा। वहाँ कलुआ आए रिसियान है, खाते ही नहीं। उका सब्जी कौनो पसंद ही नहीं आवत है। तो कहा तरह बड़की अम्मा कह दिस माठा ले आओ। अच्छा तुम बैठी रहा, हम पकौड़ी दे के 2 मिनट में तुमका माठा दई थे। थोड़े है, ज्यादा नहीं, हमारे हिस्सा के धरा रहा। ठीक है बड़कई जिज्जी। बड़कई जिज्जी कतना मदद कर दीन तो माठा तो दियाबे करी है। ला बहिनी गिलास दे दे। हले बड़कई जिज्जी, बैठी रहो छोटकी, अबै आई थे लइके निखार के माठा। हमारी जेठानी बड़ी सीधी सादी है, खातिन दोनों नंदा हमारी बड़ी बेवकूफ बनौती हिनका। मजाल की हमका बेवकूफ बना पावै। अरे हम आहिन कल्लू के महतारी, पुरावा पाहिन के थ्वारे आहिन, बड़ी बड़कवा गाँव की आहिन, सब सीखे पढ़े आहिन, ऐसन थ्वारे एमबीबीएस पास। हाँ? ले लिए छोटका माठा, जाओ कलुआ के दे दिए, जा खाए लिए। ठीक है बड़कई जिज्जी, ये मटर आए कहाँ धरिया छीले? हाँ छोटकी मटर आए, आज संझा कहीं निमोना बनावे का विचार रहा, कल टूरी के लान ना खेते से, तब देखा बूढ़ा का बनवती हैं। अगर नंदोई जी लेके चले जइहें दोनों जने, एक दोनों जनिन का, तब तो हम अपनी मन का निमोना बनाए पउबे, नहीं तो अब बुढ़ंचा देखो का बनवती। अरे बड़कई जिज्जी, इतना काम कर दीना, मिर्च मसाला डार दीना है, अब छौंका लगावे के नंदोई जी का काम है। अउबे करिहैं, लई जइहैं, बस देखेव, माठा दिए खातिन बड़कई जिज्जी बहुत बहुत शुक्रिया। हे बड़कई जिज्जी, वही कलुआ का नहीं हम चाहे ना आई त मांगे, मुदा हमार वह बेटौना खाते नहीं बिना माठा के। वही का हरामखोर कहिया सब्जी दाल नीक नहीं लागत। हमार खुदे हमारे लड़कन से जो कचाई जात। चलो, अब कम से कम छोटकी फोन ओन करके बतलाई लिहिस, अब इहाँ संझा कहिया नंदोई लई जाए। और बिटिया बता, संझा कहिया का खात जाई हो फिर? ए अम्मा, कुछ नीक बढ़िया बनवाइस, खान खातिन त हम पंचे नैहरे समझो आई था। सही बात अम्मा, ससुरे में जनता ही अम्मा करे के परत को करी के खाए। अरे तो टेंशन काहे लिया था? काहे खातिन तोरे भौजाई का बेह के लावा है कि हमरे बिटियन का सेवा न करे? बता तो का का खाई, हम फरमाइश कर दे, वो का बहन देखो, वो दौरा तो बनाई सब चीज, वो ता हमका इतना डरा था, वो का एकदम मुट्ठी में करिया है ना। ये अम्मा, हमारे खातिन ता जौन है कि संझा कहिया माठा के फुलाई बरा बनवाए लिहा, आ तिनी के फरा बनवाए लिहा, आ जौन है करेला बनवाए लिहा, कढ़ी बनवाए लिहा, पूड़ी, हाँ, रोटी वोटी तो हम खा बना। ये अम्मा, हमारी खातिन दाली का पूड़ी बनवाए लिहा चार ठैया, आलू के पूड़ी, आ मीठे मैया थोड़ी खीर बनवाए लिहा, आ पूड़ी बनवाए लिहा, चौर और तो हम खाबे ना संझा कहिया, तने बहुत आए, आ तिनी का रायता बनवाए लिहा बूंदी का बस। अच्छा, अच्छा, चलो, दोनों खातिन होइगा। लड़िकवा सब खाए लिया है ना? अरे अम्मा, लड़िकवा सब खाए लिया है। आज तो अम्मा एकदम समझा मजा ही आ जाई खाए में यहाँ। ए अम्मा, नैहरे का बात है कुछ दूसरी बात बैठ के खाए में। हे अम्मा, तोहिका पता हमार सास अतना कहा करत, फरा बनाई ले, पूड़ी बनाई ले, नहीं बनाई। अरे को झंझट करे महतरिया ठंडी में यहाँ। होइगा तुहारी फरमाइश चंपा? चमेली, तोहूँ सुन लियो, चुपचाप हियाँ से उठी जाओ, नहीं अबहिन हम डंडा साथे लइके आएन साइकिल में बांधी के। अबहिन तुमका हियाँ से हम झोरत लई चलब अच्छे से। हम ना जाब, आन महीना खाड़ रुकब। हम कही चुप्पे अबहिन निकल चलो, नहीं साढ़ू भाई डंडा लाए हैं, 1 मिनट हमहू का ना लागी तुमका झोरे में यहाँ। हमका तुम मरिहा, मार के लई चलिहा, दिखाओ तो लई चली के तो तुमका हम बताई। अरे नंदोई जी, तिनिक इनका टेलर दिखाई दियो, हाँ, तब ई पूरी पिक्चर देखे के राजी होई हैं। ए पाहुन, हाथ ना लगाए हमारी बिटिया के, बताई दी ना। ए बूढ़ा, तुम तो बोले ना, तोहिन अपनी बिटिया का बिगाड़िया है, समझ गई हूँ? हैं? अपन घर दुआर नहीं देखा कहिया, हियाँ बोलाए बोलाए बिटियन कहिया बैठा तो है, तुम्हें शर्म नहीं आवत है? हैं? कही चुप्पे चल दियो, नहीं बहिना बताऊ भाई। तुमहू बैग वैग लाया चुप्पे चल दियो। महतरीवा हमारी बीमार है, आई आई हियाँ बैठी है। आओ चाहे प्रसाद, निखर चलो, नहीं मैं बताऊ भाई हियाँ से। अब बूढ़ा ज्यादा रोता कोशिश ना करे, नहीं तोहरी बिटियन का हमेशा हमेशा के लिए यहाँ बैठाए दिया। हाँ, फिर बुलावत रहे रोज रोज अपनी बिटियन का यहाँ, कर लिया दूसर बियाह। अरे नाही भैया, लइके जा, दूसर बियाह काहे करी है? चार चार पाँच पाँच ठाई लड़िका हमरे बिटिया के जिंदगी थोड़े बर्बाद करवावे। जा बिटिया, जा ससुरी। अरे अम्मा, तो हूँ मार खाएंगे तो कहा तो जा ससुरी। तुमहू चलिहा कि अलग से तुमका नेवता दिया का पारी? ए बिटिया, जा, नहीं तो मार खा जाइए बिना मतलब कहीं, जा। लई जा भैया नंदोई जी। अब बतावा भैया, खिचड़ी करे आई, तिलवा करे आई, इतनी जल्दी जल्दी आवे कौन जरूरत? अपन घर दुआर संभारे के चाहिए। आ भाई का, ई बुढ़ंचा, ई तोहई जौन सास है, यही बोला बोला बैठौती, पूरी आदत खराब करे हैं। हमार महतारी हुआँ बीमार है, आए के हियाँ बैठी है, ई थोड़े बताइन होई है कि हमारी सास बीमार है। चलिहा नहीं कि कनपटी झोरी बहिन लतियाई दे तुमका हियाँ। हे बिटिया जा, गलती करिया जा, बाद में आई से जब सास वास ठीक होइ जाए तो। ठीक है अम्मा, जाई तो तुम तो और अपनी बिटिया का जानबूझ के पठाउतू है। हमारी बिटिया जानबूझ के नहीं पठाई बच्चा, लेकिन बियाह भवा तो ससुरे जान का पारी। मोह ममता मइहाँ महू अपने बिटियन के आदत खराब कर दीना है। ई सब बुढ़ंचा, ई सब तोहरिन गलती आए। अपनी बिटियन का जौन रोज लाए लाए, बुलाए बुलाए, फोन कर करके बैठाए रहतू ना, उस दिन के आदत खराब है। देखे बहिनी होरी, अबहिन खिचड़ी करे हमें नंदे आई, फिर तिलवा करे आई 17 तारीख का। अब 18 रुकी हैं, 19 रुकी, 20 का चली गई ससुरिया। अब चार रोज नहीं बीती, फिर 25 तारीख का आई गई, बताओ। यहाँ कौनो बात आए? अरे हमरे पंचन के 70 धंधा रहत है, अब जू चोरवाई के यहाँ बैठी गई है, और सासू माँ बीमार है। बाकी आप लोगन का वीडियो कैसे लगे, जरूर कमेंट करके बतायो। आप लोगन की नंदे ऐसी हैं कि नहीं, जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़े हैं, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लें, लाइक कर दिए, प्यारे प्यारे।